खबर परिक्रमा के साथे अवध पंच मा मधुकर उपाध्याय के राम राम भइया। यह हफ्ता के जौन बड़ी बड़ी खबर हैं, ओमा हम्मे लागत है सबसे बड़ी खबर तो कोयला के कमी है। और कोयला से चूँकि 125 के 150 के करीब समझ लो कि जौन कारखाना है जहाँ बिजली बनत है, तो वो कोयले से चलत है। अगर कोयला कम होई, माने बिजली के कटौती शुरू होई, बिजली मिलबे न करी। अब एक हफ्ता से ज्यादा होई गए, बल्कि करीब 10 दिन होई गए, ई पहली बार खबर चली कि कोयला कमी है। और यही हिंदुस्तान में ना है, कई और देश में कोयला कमी होई गए। तो जब कोयला कमी की बात चली तो दुनिया भर अखबार वाले लिखब शुरू कीन कि यह ओमा जौन है 3 दिन के कोयला बचा है, यह मा 5 दिन के कोयला बचा है, खत्म होए वाला है। 10 दिन तो बीत गए और अबहीं बिजली आवत है, कबो समझ लो ई कि ओके कोनो संकट नाई भय। तो ई का खाली अफवाह रही? का एके कोनो दम एकरे रहा नाई बाती मा कि कोयला कमी होई गए? सही बात ई है कि कोयला के कमी होई गए है। अब वो कैसे चलत बाय और कैसे कोयला सरकार वह पहुँचावत बाय, ई सरकार जाने, लेकिन कोयला के संकट खाली हिंदुस्तान के न होए, दुनिया भर के होए। और जौन कोयला के विभाग देखत हैं, बिजली के मंत्री हैं, ऊर्जा मंत्री कही जात, आर.के. सिंह, वह तो कह दीन कोनो संकटे ना है, कोनो बतिये ना है, ये सब बिना मतलब अफवाह उड़ाए हैं। लेकिन अगर बिना मतलब होत तो का करे गृह मंत्री अमित शाह और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सब मीटिंग बुलाए बुलाए कोयला बात करत बाटे। तो कुछ तो है जौन पता नाई चलत बा कि असल बात कौन चीज होए, कौने आधार पर ई खबर चली रही और ओकरे पीछे के कारण का होए। जब पता लागी तो बताइब, लेकिन अबहीं तो ये है कि कोयला के संकट है, लेकिन बिजली के संकट अबहीं नाही है। अब दूसर खबर उत्तर प्रदेश से, उ लखीमपुर खीरी वाला जौन मामलवा रहा, जौने में चार किसान और चार और लोग, तीन बीजेपी के कार्यकर्ता और एक ठो पत्रकार, ओका कुचर के, कुछ जने का कुचर के मार डारिन, कुछ जने का भीड़ मार डारिस। तो अब वह आठ जने जे मरि गए लखीमपुर खीरी में, ओके जांच चलत बा। और मामला भय है कि जौन गृह राज्य मंत्री हैं केंद्र सरकार के, अजय मिश्रा टेनी, उन्हीं के लड़िका के नाव आए। अब लड़िका होइ गए गिरफ्तार और ओकरे वो बताए नाई पाइस कि वो पिस्तौल ओकरे जीपी में कैसे आया। पहले तो वो कहत रहा कि हम जीपी में रहबे नहीं किए, उनके पिताजी कहत रहे कि वह तो आपन दंगल उंगल करावत रहे, 4-5 मील दूर रहे। लेकिन पुलिस जब जांच कीस तो बंदूक के खोखा मिला, गोली के, कारतूस के, और बताए नाई पाइन वह आशीष मिश्रा, अजय मिश्रा के बेटवा, कि कहाँ से आए। अब तीन जने का लेके पुलिस गए है हुआँ कि घटना स्थल पे चलो, जहाँ ई घटना भय रही, और वह बताओ कि कैसे कैसे काव काव भय। वो सब होत रहा, लेकिन जौन भारतीय किसान यूनियन वाले टिकैत हैं, वह कहत हैं कि जैसे लाल गलीचा बिछाए के मनई के स्वागत होत है, वही मेर के ई गिरफ्तारी होए। जब तक अजय मिश्रा केंद्रीय गृह राज्य मंत्री रहिहें, एमा कुछ होइ नहीं सकत। ई तो होए ओकर एक हिस्सा। दूसर हिस्सा ई है कि वरुण गांधी के बयानवा सुनिन लिहे होबो कि वो बोलिन कि किसानन के साथे खड़ा होए के चाहिए और किसान के बात सुनी जाए के चाहिए। अब जौन एक ठो स्टेट के, उत्तर प्रदेश के जौन एग्जीक्यूटिव है बीजेपी के कार्यकारिणी, ओके सदस्य हैं इकबाल सिंह। इकबाल सिंह कहिन कि ई तो बिल्कुल गलत बात है और अजय मिश्रा के इस्तीफा लइन लेक चाही, काहे कि अगर ई इस्तीफा न भय तो एकरे बारे में मनई सवाल पूछिहें और एके असर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पर पड़ी, उन्हों छवि खराब होई। तो ई तो इस्तीफा इनके होइन जाए के चाही। अब ई जौन सुगबुगाहट होए, ई उत्तर प्रदेश में आवे वाला है चुनाव विधानसभा के, तो उससे पहले ई कुल होहिक है। और बीजेपी में यत खुलबुल कबो होत ना है आमतौर पर। बीजेपी वाले अगर कोनो चीज पर नाराजो रहत हैं अंदरूनी, तो वह अंदरे रखत हैं, ओका बहरे ना आवे देते। लेकिन राम इकबाल सिंह, वरुण गांधी और कई और जने एमा जुड़त जात बाटे, वह सब बोले लाग हैं और अपने राज्य के नेता के खिलाफ बोलत हैं, केंद्र के मंत्री के खिलाफ बोलत हैं, ई कोनो छोट बात ना होए। अब देखो, तीसर खबर जौन है, वो कश्मीर से है। कश्मीर में पहिले ही भय रहा कि अब आतंकवादियन के रीढ़ के हड्डी टूट गए, अब वो कुछ न कह पइहें, खत्म। नोटबंदी के बादे ई सब चला रहा, शुरू किए रहे सब। लेकिन आतंकवादी के जोन हैं, वे बना हैं और आतंक के घटना कश्मीर में खत्म ना आए, बल्कि यह साल 2021 में 28 जने मारा गए हैं कश्मीर में, कश्मीर घाटी में। और ओकरे ताई धरपकड़ होत बा 600 जने का। एनआईए जोन होत है, वो जांच वाली एजेंसी हुए, नेशनल इन्वेस्टिगेशन एजेंसी, 600 जने के पकड़े है। वो डोडा से, कुलगाम से, अनंतनाग से, बारामूला से और कई जगह से, किश्तवाड़ से। तो 600 जने गिरफ्तारी भय है, लेकिन घटनवन में कोनो कमी आए नाई है, बल्कि ओके असर ई भय है कि वहीं से छोड़ छोड़ मनई जम्मू जाए लागे। कश्मीरी पंडित जे एक दाईं उनके पलायन भय रहा, निकल गए रहे जम्मू कश्मीर से, श्रीनगर से, वह अब फिर जाए लागे और दफ्तर जाब बंद कइ दिए हैं। वह सब सरकार कहत है कि डराए के कोनो जरूरत ना है, घबराए के कोनो जरूरत ना है, लेकिन पंडितन पे और वह जोन काम करे वाले और मनई हैं, उनके ऊपर कोनो असर होत नाई बा। काहे कि घटनवे यही मेर को होते कि स्कूली में आइडेंटिटी कार्ड देखि के कि के हुए हिंदू और के हुए सिख, उन्हें गोली मार दीन और बाकी के छोड़ दीन। तो यह डर के बात तो हइये है, आतंकवादी घटना तो ई होबे करे। कश्मीर कैसे संभरी और सरकार कैसे संभारी, सरकार जाने। अब एक ठो खबर दिल्ली से समझ लो या समझो पूरे देशे के होए कि जोन खाना बनावत हैं जोने तेले में, ओके संकट होई गए। अब वो 200 रुपया लीटर तो मिलता ही रहा, वो चला गया रहा दाम कई जगह तो 250-250 तक चला गया रहा, लेकिन अब वो 200 के आसपास समझो है। सरकार का समझे में ना आवत बा कि ओसे कैसे निपटा जाए, काहे कि त्योहार के सीजन होई। अब वो देखो दशहरा और ओकरे बाद दिवाली और दुर्गा पूजा अबहीं अबहीं चलते रही, खत्म भय है, तो कुल त्योहार एक के बाद एक ही हैं और ओमा सब में खाना बनावे वाले तेल के जरूरत परत है। ओके दाम बढ़ी तो ओके असर लोगन के दिमाग पे परी। ई सोच के सरकार एक ठो कानून बनाई दिस। कानून का बनाई दिस, मने एक आदेश जारी कर दिस कि 31 मार्च 2022, माने अगले साल तक, केउ केतना धय सकत है तेल अपने स्टॉक में, ए पे एक लिमिट रही, एके नियंत्रण कीन जाई कि सरकार तय करी कि केकरे लगे केतना तेल रह सकत है, ताकि जमाखोरी केउ न कर पावे। अब 60 जोन परसेंट है, माने अगर 100 लीटर के खर्चा है तो 60 लीटर समझो विदेश से आवत है। तो ओकर दाम जब बढ़त घटत है तो यहूँ के दाम घटे बढ़े लागत है। अब सरकार पहिले कहिस कि सुधार करत हई हम और तेल पे जोन पाबंदी लाग है और स्टॉक पे पाबंदी लाग है, वो कुल हटाई लिए रही सुधार के नाव पे। अब वापस लगाई देस। काहे? काहे कि पांच राज्य में विधानसभा चुनाव है और यह सीजन में जोन होई त्योहार के मौसम में, ओके असर 2 महीना बाद, 3 महीना बाद जोन चुनौवा होइहैं, ओपे असर परबे करी। अब एक ठो अंतर्राष्ट्रीय खबर ले लो। लद्दाख में चीन और भारत के तनातनी चलते बाय। वो पहिले चलत रही और डोकलाम में और यह वह दुनिया भर। अब चीन वाले अड़ गए हैं। चुसूल एक ठो जगह है ऊपर पहाड़ में, तो वहीं एक मीटिंग भय चीन के और हिंदुस्तान के। ओमा 8.5 घंटा मीटिंग चली, फैसला कुछ नाई भय। काहे कि चीन अड़ी गए है यह बाती पे कि जोन वो इलाका है, वोमा ओका कह दीन जाए कि बफर जोन होय, माने यहमा केउ आई जाई ना, ना चीन वाले अइहैं, ना हिंदुस्तान वाले अइहैं। अब मुश्किल ई है कि हिंदुस्तान पहिले वहीं पेट्रोल करत रहा, ओके सिपाही वहीं जात रहे, सैनिक जात रहे। अब चीन कहत है कि तुहार सैनिक यहाँ ना आए सकते, एका बफर जोन बनाओ। और ई जोन पैंगोंग झील वाला हिस्सा है, ओकरे लगे है, गलवान है, मोगरा है, ई कुल जगह पे चीन चाहत है कि यह बिल्कुल बफर जोन होइ जाए और हिंदुस्तान के सैनिक एकरे किनारे अइबे न करें। अब वो अगर सोचो कि अगर 3 से लेके 10 किलोमीटर तक का इलाका अगर बफर जोन होइ जाई, तो हिंदुस्तान के हालत का होई? काहे कि अब से कुछ दिन पहिले तक, कुछ समय पहिले तक हिंदुस्तान के उ इलाका रहा। अब चीन कहत है कि तोहार इलाका न माना जाई, एका बफर जोन बनाओ। अब ओके कैसे बनी, काव बनी, ई तो बाद में देखा जाई। अब एक खबर और देखो, भूखमरी के, भूख के एक ठो इंडेक्स बनत है हर सलिए, जोने में बतावत हैं कि 107 देश ओमा शामिल रहत हैं। वह बतावत हैं कि कौने देश के हालत भूख के मामला में कौने नंबर पे है। तो पिछले साल जब गिनती किहे रहे, वह सब आंकड़ा आपन बताए रहे, तो हिंदुस्तान 107 में 94 नंबर पे रहा। अब की 2021 के जौन आंकड़ा है, ओमा हिंदुस्तान खसक के 101 नंबर पे पहुंच गए। माने ई समझो कि पाकिस्तान, बांग्लादेश, नेपाल सब हिंदुस्तान से ऊपर हैं, उनके हालत बेहतर है भूख के मामला में। अब ई बड़ी चिंता की बात है, लेकिन दामों कम होत है। अब वह सब अपन जौन रिपोर्ट जारी कीन, ओमा कहिन कि देखो, ऐसे घबराए की जरूरत नाय है, काहे कि जौन और चीज भय, उ तो भबे कीन, दाम बढ़ा, उ कुल हो भय, लेकिन असल जौन असर परा है जौने चीज के, और अब ओकर असर देखाए लाग है, उ होय कोरोना, कोविड आइ गे, यही मारे भूखमरी के, भूख के जौन इंडेक्स है, जौन सूची बनी है, ओकर ई हाल है। और अंत में एक खबर सुन ल्यो राजस्थान से। सांगोद एक ठो है विधानसभा के इलाका, वहीं से ये विधायक हैं भारत सिंह कुंदनपुर। भारत सिंह कुंदनपुर हुए कांग्रेस के विधायक, और वह लिख दीन एक चिट्ठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का, और कहिन कि नोट पे जौन गांधी जी के फोटो छपत है, एका बंद कर दो। बड़े नोट पे तो बिल्कुल बंद कर दो, तोहार मन होए तो 10, 20, 50 रुपया वाले पे गांधी जी के फोटो छापो, लेकिन बड़े नोट पे 200 पे, 500 पे और 2000 पे तो गांधी के फोटो के इस्तेमाल न करो, काहे कि एकर उपयोग भ्रष्टाचार में होत है। वो कहिन कि 616 मामला भ्रष्टाचार के पकड़ा गए हैं, जोने में बड़ा वाले नोट रहे। अब ई हैरानी की बात होए, काहे कि कांग्रेस कहत बाय कि गांधी के फोटो नोट में न छापो। कारण वो ये बतावत हैं कि भ्रष्टाचार में बड़ा नोट इस्तेमाल होत है, यही मारे ना छापो, लेकिन एके हल्ला दूसरे मेर भी होत बाय। ई कि कांग्रेस चाहत है कि जौन नोट हैं, जोने पे गांधी जी की फोटो आज़ादी के बाद से लगातार छपत रही, चाहे 1 रुपया के नोट होए, चाहे 1000 रुपया के नोट होए, 2000 के नोट होए, वो हटाए दीन जाए। तो वह जौन विधायक हैं भारत सिंह कुंदनपुर, उनसे सब पूछिस, तो वह कहिन कि देखो, गांधी जी सत्य के प्रतीक रहे और भ्रष्टाचार के खिलाफ रहे, संग्रह के खिलाफ रहे। उनके नोट के इस्तेमाल कइके भ्रष्टाचार होए, ई गांधी जी के अपमान होए और ई अपमान हम बर्दाश्त नाहीं कर सकित, यही मारे हम चिट्ठी लिख दिया। तो ओपे कौन फैसला हुई, ई तो बाद के बात होए, हो सकत नहियो होए, हो सकत ना हटें, गांधी जी वहीं रहें नोट पे जहाँ रहे, लेकिन एक मांग तो इहो उठी है और एक निर्णय आज नहीं तो कल लागत है कि होबे करी, काहे कि ई सही बात है कि भ्रष्टाचार माने बड़ा नोट है, एमा कोनो दुई राय ना है। तो खबर परिक्रमा में आज यतने। आप अगले अंक में जब भेंट होई आपसे, तब और खबर दूसर आई जइहें हफ्ता भर के, ओ पर चर्चा कीन जाई। लेकिन तब तक आप अवध पंच देखा करो और हमें लिखो awadhpanch@gmail.com पे। अगले अंक में आपसे भेंट होए, तब तक खातिर राम राम भैया।